चला, चला, एक तो राव 100 ग्राम ड्राइवर बा। ए, अरे, रे राम, रे राम, राम। हाँ, देखा, देखा रे, बप्पा रे बप्पा। ए भाई, ये चला वाला बाटे कि ना भाई? हाँ, अरे। ए ढकेलुआ, ढकेलुआ, देखा, देखा, इन्हान कजनी कवन सजत बजत बाटे, सबेरे 6 बजे सजत बाटे। और समधिन कहे रहेन, "भैया रे, समय से आई जाया, कि मालिक जालिक नाय बाटे।" और साला जुआर बने रहे, चलत है कि ऐसे समधियान को लइनी आउब। लेकिन इन्हान जब बारात निकरे के टाइम होए, तब इन्हान अइहैं। ए ढकेलुआ, देखा, देखा, भोसड़ी वाला वही सजत होइ है, सरवा क्रीम पाउडर लगावत होइ मेहरारू के न्याय। ई तो एकदम बहेतू निकरि गया। का रे? देखा दे। का है, का चापे हा, कब बस क्रीम पाउडर लगा के तैयार ना होइ देबा, हाँ? गाड़ी ओड़ी के हा, कह रहे? गाड़ी किहे है? हाँ, तो कब आए? इन्हन ना कपड़ो उपड़ो पहिरे आ सके? अरे, न चलिए वैसे। ऐसे गाड़ी खोल के? का भाई, लड़के हैं, चल जाए। अपना ससुर रंगाए लिहे बाटा, टिप्पी टप्पा कुल लगाए के, और लड़के ऐसे गेन्हात चलिए रे। अरे, न लड़के न चल जाए, हमार से रस के कुर्तो नया लिए का? हाँ, नवा न ले। तब भाई देखा तही। अरे चल तही समधियाने ससुर, तोसे कम हमार रंग बा। बात और बुढ़ाई दार रंग न रहे। चल तही हमहू जुआर पानी बनाओ वही समधिन से। बेइज्जती जिन कराया बस। कौन बेइज्जती होए रे? और का? दुल्हनियो तैयार होइ गई? हाँ, वो तैयार होत बा। जल्दी आए, क्या जल्दी से? जात है। हम तो लोग फोन करके बुलावत है गाड़ी। एक तो हुक सवाचे रहे, वो कहिए, ओके भैया टाइम से लेके चला आए गाड़ी, लेकिन आए नहीं आए। हेलो, अरे राजू, अउबा, ये सब सज बज के बैठे बाटे, इतना तेज गर्मी चापे बाटे। हाँ, अरे यार, आवा, एक 5000 के फेशियल करवाए, हम ससुर का खराब हो गया है। कहाँ पहुँचे नरवा पे? अरे जल्दी से आवा यार, मोह मांगा पैसे लिहे बाटा, झारे ओरे है कि नाय आपन गड़िए? हाँ, लेके आवा, जल्दी करा। ए ढकेलुआ, आवा, आ गया है पुले पर ले। देखा, कहाँ यही पुले पर पहुँचे आई, पता न कौन आवाज आ गया। जय राम दादा। जय राम, जय राम। कहो राजू, तोहका कहे रहे टाइम से चला आ भैया। अरे आवत रहे, पंचर हो गई रही गाड़ी, वो बनवावे लाग रहे। एका पहले बनवा ले चाहत रहा ना पंचर उंचर। हाँ, बनवा ले है। और सब तैयार है एकदम? अरे राजू, घंटा से 2-2, 3-3 घंटा हो, सब तैयार हो गया। पतो जानत है, चापे शुरू किहे रहे, लेट होत बाटे। चला यार, और जल्दी समधिन एक टाइम से बोला रहे, साइट लगावा जल्दी से। हाँ, हाँ, एकदम लगा देते हैं। लगावा घूम के, घुमा के यार। हाँ, हाँ, हे, लग गई। चलावे ना आवत का? कहो भैया ड्राइवर, एकर राजू रे झार ओर दिहे होता, एमे कुल दुनिया के माटी लाग बाटे। हाँ, झारे रहे एकदम। ई बतावा, हाँ? एसीए सही बा? एकदम राजू चकाचक बा। एसी सही बा ना? हाँ, बैठ जाओ तब मजा आ जाए। ना देखा, हमार पतो एसीए में रहत है। हाँ, हाँ, एकदम एसी में लगी बिया। एसी बा ना? हाँ। एक काम करा, एकर राजू रे कायदे से पोंछ ओछ दे। पोछे तही राजू इतना निक्के। अरे यार, झउआ भी माटी बाटे। अब जात था गाड़ी है, सामान ढोवत रहत है। देखा, अब कजनी का करे लाग ना। ए ढकेलुआ, गाड़ी आ कब अब आओ, का भक के भुसवा ना ढोआ रहा, का कब ढोआए, कब बुलाए हा? गाड़िए ना बाटे। ई का तोका लागत बा? ठेला है, भूसा ढोबे, हम कहे भूसा ढोबे। ससुर, इही चल जाए। हम ना जा बेटा, राउत छिनारी के पैसे दे, ते का मंगावे भी दे। कोई एसी वाली गाड़ी कह रहे थे। एक घंटा से तैयार है, एमा बैठ चलाई भी दे, हाँ? ना, हम तो ना जाबे। अरे, इहू में एसी बाटई। हम तो ना देखते, हम जाबो बना। जब बैठ ले बना, तब एसी में मजा आए। हाँ, एसी ही नहीं लागत ये है। और कोई गाड़ी एसी वाली है। देखत तो है कितना चल, चल, जल्दी कर, बैठ, लेट होत बाटे। देख के हम जाब ना, एसी बढ़िया, दू चक्को ही चल चला। अब वहाँ मारब कनपटियो उड़ जाए तोहार ससुर। बस यही विद्या, बस मार दे। गाड़ी देख लो, जाए नहीं। गाड़ी खाए खाली खटिए तोड़त बाटे, एक पैसे कमाए के न धमाए के। चार चक्का बोला, चार चक्का 3000 रुपये मांगत रहा है, 300 रुपये चलत बाटे तोका। का बात दई न देता? इससे अच्छा साइकिलिए ले ले तो ठीक रहा, 100 रुपये मांगे। अरे दुल्हनिया समझत ना है, इतने जब बैठ लेबे ना, अब आए जब सड़किए चलबे, जवन हवा लागे ना, एकदम एसी, डीसी, सीसी कुल एमे चलत है। ओए, ये बुढ़ा के सठिया लिहन कान कर दिमाग में काम ना करता। एकदम। समझावा नहीं कुछ। कहो राव बाऊ, तोरे ना दिमाग, ससुरारी की बात है कि जाब। देखा, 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 सारे के मुँहा देखा एकर। सरवा जवन मेहररुआ कहा तू है दोहरावत बा। अरे ससुरारी जाब तबे ठेला कन के जात है। कवन बेइज्जती हो एमे? एमे ई न चले, ये चले, एमे टायर ना लाग बे, कहता है, हम टायर लाग, हवा लाग बा। अरे सड़ुआ ड्राइवर ले चल, देखिए का कहिए। ड्राइवर ले चलत बाटे, तो ओमे ठाट से बैठा, बैठ ले आराम चला। चल रे, बैठा चले तू। बैठे, हम तो ना जाब। सड़ुआइन अड़ियान का कहिए? का कहिए सड़ुआइन? हमरे घर जाए नून तेल तो सड़ुआइन तोहार दे देइहे। अरे इतना देइहे तब बैठा हुआ यार, दूसरे के देख देख पोजीशन। चला ये ठीक बा। बैठ रे, बैठ। हम ना बैठे, तू जा बैठ के, हम जाते घरे। अब देख ले, जा, हम कुछ ना जान, जा अपन तू ही क्या है। बैठ रे, बैठ, बैठ, बैठ। तू जा, ना जा, हम जाते हैं। अरे चल ए दुल्हनिया। ना जा, तू जा। देखा, देखा, मऊगवा सारे देखा। का करी राजू, इहे मंगा दिया, हम ना जान, जा। इतना बढ़िया गाड़ी बाटे, फर्स्ट क्लास हवा लागे। हवा तो काल है दुपहरिया में। चल, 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 बैठ, बैठ, बुला दुल्हनिया के। बुलावा, काम बुला न पड़ा, तो चाप ओप दे, हम ना जाए, हम उसे डराए बहुत। देखा, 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 एका सारे करेंगे करे। एक तो सारे लेट होत बाटे, भाई, बारात उरात चली जाए। भले चली जाए, खाया कितने छेना। 5000 का कुर्ता सिया है ससुर, देखा था, समधिन से मिले दी गया। हाँ, हमारे तो यहाँ मिले भी है। मैं और जाब करता हूँ। अरे, एके मऊगवा लड़के पैदा होइगे, मेरे सरवा देखत बाटा, ई तो मेहरारू गुलाम होइगे एकदम जाना। ऐसे में सब मेहरारू गुलाम बा। वो है का? हाँ। हाँ, तब तो पक्ष लेता ही बाटा। दुनिया चलत बा। लियाए का, जल्दी से लियाए का, बैठे थे हम। तब लग हम बैठ ले, जल्दी कर लियाए का, बहुत लेट हो जात बाटे। एक तो साला 5000 फेशियल करवाए, सरवा कुल पसीने ही निकल जात। हे यार, हे ड्राइवर, एसीए चालू करा यार। अरे अब्बा, चला चालू करत है। अरे राजू, पैसे लिए बाटा, डगरिया में चालू करबा। और का? तू भाई, एक जान ले, काट ले पैसो भाई हम। काहे पैसो काट लेबा? का रे ढकेलुआ, देखा तो गा हो, सरवा चपका होए है। जल्दी बुलावा यार। अरे, ऐसे तो हम उबियाई गए है। एक आध साल बाद ही भा होते, लेकिन कौनो कायदे के लड़के भा होते। लिया क्या ही है? बैठ, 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 बैठ। कैसे बैठे आप पे? अरे सरवा देखा, एका देख ले रच के मुँहा एकर। कैसे? अरे ससुर खटियवा लगाए देता नहीं, बैठ जा। खटिया लगाए? ना, लिफ्ट होत लगाए दे। एक ना तो कहत रहे। ये एकदम पगला गया बका। अरे दुल्हन, जल्दी कर तू, समधिन लखत होइहैं हमका, कहे रहेन चला है। हमको लागत है, हमारे से चिंता कम, समधिन चिंता ज्यादा तो है। का करी? अब ये है, चला। ठेला, ठेला खुद ले चला जाता है तू। तोहरे चक्कर में रही। चल। हमारे चक्कर में का रहबा तू? बैठ, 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 दुल्हन। बैठ चली हम। अरे बैठ दुल्हनिया, बैठ, जल्दी चल जाए। बुढ़वा एकदम नरक कर दिए जीव के। बुढ़वा ये सब बात, उ सब खाए ले सोझे से, ना बुढ़वा न रहे ना तो सब खा भी दे मर जात जाबा। धीरे ना तोहर कटाई दबा दे, नहीं मर जाबा। ना दुल्हन। ना जाबू बैठे। चुप रहा ना, हम देबे। ए भाई, थामे रहा, थामे रहा भाई। एसी वाला ठेला। ए भाई, चलता है यार, ले। क्या है सब? हाँ, हाँ, सब आई, ये तुम्हें तो कम लागत बाटे ना। हम कहीं आए। ए, तो 1 रुपये अरे, भाड़ा दे। चल। अरे, ई तो हिलत बा। ए, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। अरे, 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 हाँ, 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 हाँ। ए, अरे, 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 राम रे, राम, राम। हाँ, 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 देखा, देखा रे, बप्पा, बप्पा। ए भाई, ये चला वाला बाटे कि ना भाई? हाँ, अरे, चला, चला ए भाई। ए, ए भाई, ये हाँ? चढ़ लेता यार, चढ़ चलावा। हमारा भाई चढ़ चलावे ना आया, अब जैसे लगे तैसे चला। अरे, तो राजू कब पहुँचबा यार? अरे, जल्दी पहुँच ले। समझनी कि ना साहब, ए, देखा कैसे ले चला है। का राजू बाबू, देखा। ए, उतर। अरे, गिरबा ना। चला भैया, जल्दी, जल्दी चला। अरे, राजू, एकदम चलत है। ए, राजू, एक चढ़ ना चलत है, कब तक पहुँचे हम? हाँ बाबू, अगर ये हवाई जहाज मंगाए, ऐसे चला तो कहिए पहुँचे, हमसे कुल निपट गया तब पहुँचे। अरे दुल्हनिया, शांत रहो, चला अब, चला, चला भाई, जल्दी चला। चलत है एकदम तेजी से। ना, तेज जिन चला, धीरे धीरे चला। हे राम हो। कहता हूँ भाई साहब, जिंदगी है ना ससुरारी, तब ऐसे कह जाए।